जय। अरे पंडित जी प्रणाम। बस भैया, और सब ठीक बा? हाँ भैया, सब ठीक बा, ठीक बा। जा, जा, नहीं गर्दी मच जाए, जा ऐसे सर से निकल जा पीछे से। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, ए, कहाँ, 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 कहाँ? अरे तो भगवान के पैर परे जात है हम लोग। अब तो आऊ पचे पैर परबू जौन बा है, कहाँ पचे कहाँ जा बाभन ठाकुर, चला, चला, भागा यहाँ से, चला। ओ भैया, हमने आदमी ना है। जा तू यहाँ से भागा, यहाँ तू दर्शन जिन करा, जा। का भय, का भय? भैया, हमें दर्शन ना करे देत हूँ राम के। का कहत हैं? कहत हूँ, तू छुआछूत, छुआछूत के डेरा। कहो, छुआछूत? हाँ। कलयुग के भगवान यही सभे बना है, जौन यहाँ पंडित बन के बैठा हन। अरे तोहरे अक्कल उक्कल कुछ बा? भगवान राम सबरी के जूठा बइर खाएं। ध्यान दे, केवट भगवान छत्री रहें, केवट जो था उतराई में कुछ नहीं लिया, सीधा बोला, क्या बोला केवट? उतराई में नहीं कुछ लूंगा राम। तो ये हर जात के लिए भगवान हैं और जात पात आप लोग फैलाते हो। किस संविधान में लिखा है, किस शास्त्र में लिखा है कि शूद्र अगर हैं तो मंदिर में नहीं जा सकते? बात तो सही है। आप लोग ब्राह्मण के नाम पे कलंक हो। कम से कम पूर्वज का तो ध्यान दो। हमारे धरती के लाल जो हैं, सनातन धर्म को अपना रहे हैं, आप लोग जाति पात भेदभाव कर रहे हो। किस शास्त्र में लिखा हुआ है, बताइए हमें। इन्हीं सब भगवान कलयुग के हन, इन्हीं सब के पैर पड़ा, तू चले। वो यहाँ जाति पात में लइके तो सबे भगवानों को उतार देत है। भगवान जाति पात पैदा नाहीं किहे हैं, भगवान खाली मानव पैदा किहे हैं। और तू सब जौन बा, सब चीज के जाति अलगावत है। जो मार के दर्शन करा, हम देखत है कितना बड़ा पंडित है ने। जा तू, चला। बाहर क्या ही जात पात अपनाए है यहाँ। सबके वजह से समाज एकदम बिगड़ चुका बा, खाली जाति पात के नाम पे। सबके कुछ लोगन के वजह से एकदम हिंदू धर्म में एकदम सनातन धर्म खत्म हो चला जात बा। बात तो सही है। कौनो मतलब नहीं निकलता, खाली बंटवारा में लपटियान है बस। बात तो सही है।